हेलो भैया रे, नमस्ते, गुड मॉर्निंग, राम राम। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटें, कमेंट में जरूर बताइए। आशा करते बहुत अच्छे होंगे सब। ना, हाई धूप में बढ़ाई कहीं नहीं पड़े। देखा है बहुत धूप वाले पे। सारी दुनिया सीताराम से भजे, अरे देखा ना आई सारी दुनिया सीताराम से भजे। जिनवा का भात जतन से रिन्हाए हो, जिनवा का भात जतन से रिन्हाए। अरे मूंगे का दाल बनाए, सीताराम से भजे, अरे मूंगे का दाल बघारे, सीताराम से भजे। साने माए दवा करोटी पवाए हो, साने माए दवा करोटी पवाए। लाई घिया ना चलो री सीताराम से भजे, अरे दाई घिया ना लाचा गोरी, सीताराम से भजे। बारा भूरा फूलिया, बारा फूलौरी हो, बारा बारा। सीताराम से भजे यार, हमारा तोहरा के सगारी, सीताराम से भजे। दसपतिया के ठाकुर हो, जो तू ही आया दसपतिया के ठाकुर। ससुरारी सीताराम से भजे, अरे काहे आया ससुरारी सीताराम से भजे। यार, देखला ये होए। राम से भजो रे माया बहिनी पावे गारी। देर में चालू भा ना, हुआ चला गया ना। हियाँ बैठे, हियाँ का? हियाँ बैठे, हियाँ का? नहीं, माड़म चाही, माड़म चाही। माड़म चाही। यही, अरे बैठा। ये कैसे बैठा है, छापरा है। तोका बैठावे का, तोका बैठा दे, कहाँ का? नहीं, हमका जी बैठावा। नहीं, जा, जा। अपने साथ पहले बैठावा। वो बैठा था ना। तो भैया रे, आप सब देखत होइहैं इधर तिलवाई होत बा, जिसके तिलवाई बोलत हैं। आप सब केकरे के का बोलत हैं, ओका कमेंट में बताइए जरूर। हमरे दीदी के बाटे। तिलवाई होत बा। एमना सबके कपड़ा, चेहरा, मुँह सब खराब होइ जात, पर की रस्म है, होत है। देवरान जेठानी ही शायद गए बाटे दो जने। इतना तेल लाग जात बा, जैसे लागत बा नहाए के निकल बाटे। इधर सब बैठा बाटे। ऐसे बने, इतना मुँह आवे बस, हाँ? जा। मुँह आवे जरूर। चालू वाला ही जा। ऊपर कर। हाँ, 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 सही है। ए भौजी, एको बताओ जी सबका। एक ऐती चला जा तू। हिलावा जिन जा। मामी। नाल। इनका वीडियो वहाँ पे रहा। पागल है भाई, हम बनवा। हाँ, मुर करे रहा, सब दिखात रहा है। नंबर लगाए। चला, चला अंदर। जाओ, मामी मंगावत थी वहाँ।